सुनिहैं। का है, काहे इतना चिल्लाए रहे हो? इतना काम पड़ा है, तुमका कोई सुध है कि नहीं है? कल बारात जानी है, जौ दे लिस्ट बनाए देहेन, एक एक आदमी केरा नाम लिख देहे हन। कोई भी आदमी छूटे ना पावे, बताए दे रहेन हम। ठीक। सबका जो है, कह दो जाके, हाँ, बारात चलनी है कल। हम अबहे कहे आए रहे न, लाओ लिस्ट देखे। सुनो। हाँ। सबसे खास कर कहि देहो। हाँ। जय लोगन का नाम है, हाँ। गाँव के घर का केवल बूढ़ा बड़ा आदमी केवल जइहे, लड़िका बच्चा बारात न जइहे हमरी, बताए देहो। अब्बा कहिन है, हम हियाँ हाथ पकड़ के उतार देबे गाड़ी से ने, दुआरे से भगाए देबे, बताए दे रहेन। जिका चले के है, ओका बाप चले, लड़िका न जइहे बराते हमरे वहाँ। तो दहेज तुम्हें बुढ़वन से नहीं लदवाए और तुम लाद देउ। दहेज लाद पइहैं बुढ़वा, उ तो खाए ले निकल लिया है। उ दहेज सहेज के तुम टेंशन ना लेव, उ सब लद जइहे, समझेउ? तो हमका का, चाहे बुढ़वन के ले जाओ, चाहे मेहरुवन के ले जाओ, तुम तो सठियाई गए हो, हमका लागत है। अबे बौखल नहीं के, उही 100, 110 आदमीन का हम कहे हन बारात के यहाँ, 90 आदमीन की लिस्ट बनाए हन, 10, 15, 20 तो वैसो बढ़ी जइहें, समझेउ? इधर उधर के रिश्तेदार आए जइहें, घर के लड़का बच्चा होइ जइहें, तो उनका साथ हम तो लई जाना पड़ी है। अच्छा, अच्छा, ठीक है। ये लिस्ट में हमरे दोस्तन के नाम नहीं है। तुम्हरे दोस्त कौन? सबके बरात गए हो, हमरे दोस्तन के रहे हो, अपन तुमहो गए, हमहो के लेके गए रहे। अपने बढ़िया, अपने गाड़ी में बैठा के ले जाते हैं बरात, तो उनका नाव ही नहीं है माँ। तो बात सुनो हमरी, उनका जो है, जब बड़े खाने वाले दिन हियाँ घर पर बुलायो, जिका दावत देनी है अपने दुआरे बुलाओ, हुआँ बारात में साथ में लेके, हुआँ पूरी भीड़ लेके ना चलो। हाँ। तो तुम काहे उनके बरात में खाए चले जाते हो? बहुत कंजूस तुम हो, का अब हम बताए तुमका? हियाँ बुलवायो, ठीक है, टेंट वेंट लगवाए लेहैं पहिले न, तो के खाना खवा दें, कह दो सब अपने दोस्तन से कि सबसे लास्ट हम खइहैं, यूँ नहीं पहिले न भरी लें, चल दें। हाँ, नौकर आए तुमरे वहाँ, यहाँ खुदे इतने पैसा वाले हैं, बहुत आए हो। हम जत्ता कही वत्ता करो, बताए दे रहेन, हमसे ज्यादा जो है मुँह चोदी ना करो, बताए दे रहेन। हम करे कुछ नहीं समझ, आप दोस्त हमारे बराते जरूर जइहैं, कई गाड़ी करे हो? गाड़ी का खोपड़ी लाद के ले जेबे, 10 गाड़ी खाली करे हन, हाँ। ई दे, इतने आदमी जइहैं, 10 गाड़ी करीन है। अतने तो हमरी फाट गए है, 2000 रुपया एक गाड़ी के भवा है, 20,000 रुपया घुस जइहैं। कम से कम 15 गाड़ी करे के रहा, एक गाड़ी में सात आदमी आवत हैं, तो और नौ तो हम 90 ही, नौ आदमी कौने गाड़ी में बैठ रही हो? नोटे तो हमका गिने के पड़िहैं, 20,000 जब कल चरचरउआ तो हमरी फाट जे, तुमका का करे मुँह पच पचर पचर कर रहा, खोपड़ी लाद के ले जइहो का आदमीन के यहाँ? देखो, प्रधान जी से गाँव के रे कहि देहेन, उनकी एक गाड़ी जइहै, हाँ। उमा पाँच छः जने होइ जइहैं, और बगल वाले पड़ोस वाले जौन गाँव के रे प्रधान जी हैं, उनकी गाड़ी आ जइहै, दुई गाड़ी होइ जइहैं, एक अपनी गाड़ी होइ जइहै, तीन गाड़ी होइ जइहैं, 25, कम से कम ना 20 आदमी तो इनमा होइ जइहैं, ठीक है? बाकी 90 आदमी जो हैं, इन्हें में यहाँ एडजस्ट कर लेबे, घुसेर घुसेर दाब दाब हम बैठार देबे बुढ़ावन के यहाँ। तुम जाओ जल्दी सबसे कहि आओ जाके कि बारात कल चल, 10 बजे हमरे दुआरे आ जाए हर आदमी। हम नहीं जानी थे, हमार दोस्त जरूर नहीं है बरात, और हम कुछ नहीं जानी थे। तुम ज्यादा हमसे नौटंकी ना बता ना, पटक पटक मारब, भूल जेबे तुम्हरा कल बियाह है, बता दे रहेन, जत्ता हम कही वत्ते काम होई। चलो भागो यहाँ से ने। जाओ, हम बरतहे नहीं जीबे अपने, जाओ, तुम्हें दुल्हा बन रहे हो जाए। अरे, ते ज्यादा हमसे नौटंकी ना करो ना, बता दे रहेन, सुधार देबे हम। इमा में से पाँच छह बुढ़वन के हम पूछबे नहीं करब और अपने दोस्तन के ले जाइब उनके जगह पे। यहाँ अब्बा से नहीं कह देबे कि बुढ़वन कहे रहन, वो अइबे नहीं करे बराते, तो हम का करे? अरे झगड़ू, अरे ओ झगड़ुआ। हाँ। अरे इधर आओ यार। का बात, तुम हियाँ बैठा हो? बहुत कटे कटे घूम रहे हो बेटा। कटे कटे काहे घूम रहे हैं? हाँ, बारात कल जाए रही है, तो ई मोहल्ले में सबका कह देहे हो दावत, हमका भी जो है बारात का नहीं कहे हो। नहीं यार, तुमका बराते हम सोचित रहन लई चलब कहबे, लेकिन अब्बा जो है कहिन कम जने के लई चले गए, तब है तुमका कहने तुम्हारे या बात ठीक नहीं है। हम तुमका बारात लइ गए रहन अपनी, हाँ। यार, वह बात तो तुम्हार ठीक है, लेकिन अब हम का करें? अब्बा यार, जिका जिका कहिहैं वत्ते जने तो जइहैं बराते, और वही बराती कम मांगिन है। तुम्हरे बाप से नहीं तो कह देहे हैं कि बराते चले गए। अरे तो अब्बा तो जइबे करिहैं यार, अब हमका ना ले चलिहो। तुमका यार, अब हम का बताए? सबका तुम कहे हो पूरे मोहल्ले में, हाँ, और हमसे नहीं कहे हो। यूँ बताओ, हम तुमका बारात लइ गए रहन, तुम्हरे अब्बा को लइ गए रहन, और तुमको लइ गए रहन, और तुमका अपनी गाड़ी में बैठार के लेके गए रहन हम, हाँ। लइ तो गए रहा यार। और तुमका वो नाश्ता के डिब्बा, वो एक डबल दिवाए रहन। हाँ, हाँ, नाश्ता के डिब्बा तो दिवा रहा हो, बढ़िया। खाए रहा हो, घर का लेके आ रहा हो, याद है कि नहीं? याद है, याद है। हाँ, और तुम हमका, यूँ याद है, हमका भूल गए हो तुम। यार, तुमका साँच बात बताए, तुम हमार दोस्त आओ। साँच बात यह है कि जौन गाड़ी करे रहन, हाँ। एक उमा में का ड्राइवर जो है मना कइ दिहिस, कहिस हम आए नहीं पइबे, तो गाड़ी परि गए हैं कम। ई सब बहाना ना बताओ हमका, गाड़ी कम परि गए हैं। गाड़ी कम परि गई। हम तो तुम्हरे अब्बा के जानी थे, बहुत कंजूस आदमी है। वो गाड़ी सोचत हुइहैं, ज्यादा आदमी ले जेबे तो ज्यादा गाड़ी दिहैं, ज्यादा गाड़ी दिहैं तो किरावा ज्यादा देक परी। नहीं यार, हम खुदे हाँ, नहीं, हम गाड़ी वाले का हम खुदे फोन कइके करे रहन, तो वो हमसे फोन कइके बताइस यार नहीं आ पइबे, वरना हम तुमका लइ चलित, तुमका कहित जरूर हम। नहीं तो अगर गाड़ी वाले की दिक्कत है, हाँ। ठीक है, तो तुम एक काम करो। बताओ, बताओ। वह हमरे एक दोस्त का गाड़ी है। हाँ। तुम खाली डीजल की व्यवस्था कर दो। डीजल के? हाँ, गाड़ी हम लइ चलब। चलो, यह बढ़िया है कि डीजल की व्यवस्था कइ दे, खाली फ्री में गाड़ी मिल जाई, और जौन हम अपने दोस्तन के सोचित है ना, उनको जुगाड़ होइ जाई। लो, यह करे कि गाड़ी इनकिन मंगवाइ ले, हम तो यह चाहते रहन कि गाड़ी की जुगाड़ कहूँ होइ जाए। का सोच रहे हो, बताओ जल्दी फटाक से। हम यूँ कह रहे रहन कि गाड़ी फिर मंगवा लो यार, गाड़ी मंगवा ले। सुनो तो। हाँ। डीजल मुश्किल से ने 500 रुपये की डीजल परी। थोड़ा तुमहू डरवाओ यार। लेओ। यार, देखो। गाड़ी हम फ्री में दे रहे हैं, ड्राइवर लेबे फ्री में, बस ओका नाश्ता देवा देहो गाड़ी में। नाश्ता देवा दे अबे, और तनु और सुनो। हाँ। तुम्हरे और दुइ चार आदमी जौन एक्स्ट्रा बनत होए, हाँ। वह हमरी गाड़ी में बैठार देहो। कई जने आ जीबे गाड़ी में? पाँच जने आ रही हूँ मैं। बस, बस, बनिगा जुगाड़। अब्बा ना जान पावे, हम तुम बाद में चलब सब कोई। तुम बताई थे, हाँ। तुम्हरी गाड़ी, दुल्हा वाली गाड़ी पीछे, हाँ। हम अपनी गाड़ी रखब आगे। बस, बस, बनिगा जुगाड़। तुमका कोई जरूरत होए? कल तुम तैयार होके सुबेरे न हमका मिलेउ। वह हम कहेन यार, बताए नहीं रहो, बताओ, हमरे सारा मोहल्ला हमसे पूछ चुका। नहीं यार, गाड़ी के दिक्कत रहा, वहाँ तुम कहि देहो गाड़ी हमरे लिए। बस, बस, अब तुमका बराते चले गए। बतावे के चाही रहा हमका यार, या दिक्कत है तुमका। यार, का बताए, खाली मुली बेइज्जती वैसे होइ गए है, अब्बा गुस्सात हैं हमरे ऊपर धर धर, कहा तुम्हार दोस्त को बराते नहीं जइहैं, दोस्त रह जइहैं साथी बराती तो कहाँ मजा आई बरात? खाली बुढ़वन के लेके जइहैं का बरात? अरे, ये अब्बा के दिमाग गा है, कट ही गए हैं, सठिया है, चले यार, सबसे कहि दे। यूँ बताओ, हाँ। शादी ब्याह जिंदगी में एक चक्कर आवत है, हाँ। तो 10 चक्कर आवत है। सही कहो तुम। हैं? हाँ। अब बताओ, हम तुमका लेके गए रहन अपनी बरात है, डबल डबल नाश्ता रसगुल्ला खवाए रहन, अभी तक याद है तुमका। हाँ। अब बताओ, तुम हमका ना ले जाओ, हमका अच्छा लागी? तो अरे, तुमका न अच्छा लगी तो हमका कहाँ से अच्छा लगी यार? हाँ। चलो, या कई बरात बची है, तुमका नहीं ले जात तो केका ले जात? तो ये है। तुमका हम कहा औते रहन? हाँ, दो नंबर एक के मक्कार आओ। कहा है, इति रहा है। बुलाए ना होते जबरदस्ती तो कन्नी काटे निकरे जाए रहे रहो। चलो ला, दूसरे लोगन कहि दे, तुम आ जाओ सुबेरे। तो आ जाए, आ जाए ना। हाँ। हम जाई अपन फटाक से दाढ़ी वाढ़ी बनवाइ ली, शेविंग करवाइ ली, बढ़िया से ना मसाज करवाइ ली, बालन में यहाँ खिजाब लगवाइ ली, बेहतरीन मेहंदी, और का चकाचक बिल्कुल जवान बन के चलिबे। फुल जुगाड़ चल रहे हो, एको साली ले आओ। राजे रखियो नहीं हमरी। साथ हम कलेवा खाए ना ले चली हमका। कलेवा खाइयो? हम तुमका साथ हम ले गए रहन, कलेवा खवावे के नहीं ले गए रहन? तुम तो ले गया, लेकिन हमारी एक बात सुन लो। हाँ। कलेवा खाए जइहो तो हमरे साली के तुम नहीं देखियो। अरे यार, तुम मजाक चलो फिर चल रहे हैं, ठीक? हैं? अब जाई जल्दी से ने, कहीं कपड़ा पुराने वाले जो रखे रहा, उन्हें के यहाँ धोवा के जल्दी प्रेस करवा दिया। रात में यहाँ देखो प्रेस होइ जाई, फटाक से ने वो प्रेस कराए के यहाँ चली जमा के कल चले के। तो भैया, पिछली वीडियो पे यहाँ जो कमेंट आए रहे, वो पढ़े दे रहे हैं, बहुत बढ़िया बढ़िया। आप लोग भी कमेंट करियो, आपका भी कमेंट पढ़ा जइहे। तो you comment आवा निर्मला सुदर्शन जी का, कहत हैं, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है और आपके वीडियो में एक मैसेज भी होता है। तो हम लोगन की कोशिश रहत है, जो वीडियो होए, मजाक के साथ साथ उमा कोई ना कोई संदेश छुपा होए, जिससे समाज में जागरूकता फैले। ठीक है, दूसरा कमेंट आवा है रियाज अंसारी, मुन्ना अंसारी भैया का, लिखत हैं कमेंट, एक नंबर वीडियो अजीज भाई, बहुत मज़ा आ रहा है भाई। वीडियो में दूसरा पार्ट बनाओ, शादी कंफर्म हुआ कि नहीं अजीज भाई, मुझे बताओ। ठीक है भाई, मज़ा बहुत आया। तो भैया, आप लोगन का मज़ा आवत है, कमेंट करत हो तो हमका बहुत मज़ा आवत है, हम लोगन का। तो यह तरह कमेंट किया करो, अपने दोस्तन के साथ वीडियो शेयर करो। और यूट्यूब चैनल हमरा है फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी बोल के यहाँ यूट्यूब पाए जी, हमरा चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो सपोर्ट करो, तनिक देखो, शेयर करो। और तीसरा अगला कमेंट है नफीस अंसारी भैया के यहाँ, कमेंट कर रहे हैं, अजीज भाई अस्सलाम वालेकुम, आपका वीडियो मैं बहुत देखता हूँ और बहुत अच्छा लगता है। मैं श्रावस्ती भिनगा से बोल रहा हूँ, अंसारी गांव में, याद रखिएगा। और भी अच्छे अच्छे वीडियो बनाते रहिए, हम आपका वीडियो लाइक और शेयर करेंगे ज़रूर इंशाल्लाह। तो आप लोग इतना सपोर्ट करत रहिए तो हम लोग इतना बढ़िया बढ़िया वीडियो ज़रूर बनावत रहबे नफीस अंसारी भैया। और अगला कमेंट है अनिल राज यादव भैया, लिखत हैं, बहुत बहुत धन्यवाद भैया, मेरा भी एक बार कमेंट पढ़ देना। तो देखो, इतना ना लिखा करो कमेंट पढ़ देना, कमेंट बढ़िया बढ़िया लिखियो, जैसे पिछले कमेंट पढ़े हैं कि भैया कुछ तारीफ करो, कुछ बताओ आपका वीडियो कैसा लगत है, आपका कौन सा वीडियो पसंद आवत है, आपका और का देखना चाहिए, अच्छा लगत है वीडियो में, तो इतना लिखियो तो हम लोग कमेंट और ओका जरूर पढ़िबे। सिर्फ नाम लिख देहो कि हाँ हम फलाने, हमरा कमेंट पढ़ दे, तो ज़रा मुश्किल हो जात, क्योंकि तनके कमेंट बहुत आवत हैं। तो कुछ ना कुछ ऐसा लिखो ताकि हमका मजबूरी में पढ़ना पड़ जाए आपका कमेंट, इतना अच्छा कमेंट हो, ठीक है। तो आप लोग वीडियो जरूर देखो, लाइक और शेयर कर दो, कमेंट कर दो और यूट्यूब चैनल जाके हमरा सब्सक्राइब जरूर कर लो जाके भैया, फंजोयल टीम।